पकड़ ले। आ भैया, पकड़े भैया, आ, पकड़े भैया, आ, पकड़े, आई, दाँते काट ले भैया, आ, जल्दी पकड़े, आ भैया, कहाँ गए भैया? अरे। सब जानत है, अंधरे के रास्ता ना हो, अंधरे के रास्ता भगवान देत, मन के आँखी से देखी, दिल बार चलती रबे यादव खिया। अब एक जौन 10 रुपल्ली वाली चाय सब पियब ना, 10 रुपल्ली के ना पियब, 80-90 वाली पियब, भौकाल टाइट। बिचवा में कौन खंभा उंभा लगाए देत है? रास्तवे में खंभा गाड़ देंगे, एकरे टाइम सरकार उरकार केहू कुछ कहे नहीं। पल्ली उल्ली कैसे यार? ई पल्ली उल्ली, रास्तवा में पल्ली और अच्छा, रास्तवा में जान जेसीबी वाली सिक्स लाइन वाइन बनती है का, गड़बड़ रास्ता है इनका। चलते ही अगवा इसे देखम, सही चलते है कि ना पता चले। चोराई गन बहुत तेज से। चली देखी आगे तो। हे भगवान, अब की कहूँ न लड़ी भिड़ी। का बताई, बहुत तेल लाग गा पखरुआ में। अब लागत आ हरदी तेल पिए के पड़े। एक तो रास्ता में सब घर और बनवा लेत है और अरे दैया, मुड़वा फूट गई। कौन चीज आ रे देवाल? ए सारेन का देखा, देवाल इनकी ऐसन का तैसी। देवाल बीच में ठाड़ कर दिए। कौनो रिया बाहर रास्ता दो डांव तो लड़कियन पता ना कौन के मुँह देख के आ रहे हैं। का बताई, हे भगवान, ये पूरी देवाली नहीं है। हाँ, ये मतलब, ओ अच्छा, ये एहरी वाली या सीधा एस जाए का। अब कहूँ न लड़ी, हे भगवान, जाई पहले 90 वाली चाय पी, भौकाल पहले बनई आपन, भौकाल टाइट रखे का है, ऐसे वैसे थोड़ो है। का बताई, दो जन लड़ियन बहुत तेज चोराई गयन। एक तो राही में सब घर बनवाए देत है, समझ ना पसंद आवे, कितना दूर होइ गया है रवि की दुकान। हाँ, तो पहुँच तो गए। हाँ, बेंचिया लगाए हैं, आराम से बैठी पहले। तेरी थक गए भाई, पखरुआ पिरात है। रवि भैया। हाँ भैया। कहत ही 90 वाली चाहिए, मलाई मार के लावा तो। कुछ कहता का रवि भैया? नहीं, नहीं, लेके आओ तो लेके आओ। हाँ भैया, आवा, आवा, आराम से आवा, यहीं बैठा ही आवा। तबले के एक ठी गाना गाई आराम से। हाँ, फगुआ नहीं, दुर्गा पूजा आवता, दुर्गा पूजा वाला गाना गाओ। दुर्गा पूजा के चंदा दे दा ए भौजी 451, एका हम बनाउब। 251 बना है, 451 हम बनाउब। अब की दुर्गा पूजा में पूरा छाई जा, पूरा हिंदुस्तान में ना दबदबा, दबदबा इसके बने देब, भौकाल इतना टाइट कर देब कि आवे सारे, केहू सुनत तो ना, ना सार कहे गजब मजा ले। हाँ, केहू ना, आराम से बैठा रहब, चाप के खाब, कॉलर उठाई के बस, और कुछ तो करे के ना, ना हमें। ठीक ठाक रहम, आराम। ए, चल अरे। के है भैया? अरे चल। अरे, अरे भैया, आराम से ठेला यार भैया, तू यार, के है भैया? पूछा ना के, यहाँ दिमाग खराब है बहुत ज्यादा। काहे? बोला ना ढेर। पूछ लेब तो ताप पेट छोड़ दे का भैया? पेट ना छोड़ दे। हाँ तो? तुम्हें का बताई है? अरे बताउबा कौन परेशानी मा, परेशानी बता देबा, थोड़ा कम होई जे। वो जौन हेल्प रहे के रहे करबे यार भैया। तू तो यार जैसे कुकुर उकुर न रात हुआ। यहाँ दिमाग खराब कर दिया, जहाँ देखा वहीं। दिमाग कोनो रिया है भैया, तू यार बोलत कहाँ से, हमरे समझे ना आवत। बात ना, तू वहीं बैठा ही। अरे यार भैया, देखा थोड़ ना, तो आज तू अंग्रेजी ना चपते हमसे। कहाँ बाट्या? का भा, तुम्हें ना देखाता है? तुम्हें कुछ मालूम ना है ना, हमार दरोगा चश्मा लगा के बैठी है, हीरो बन के बाटू, यहाँ चापा मर गया अबू तू। तो हीरो ही हीरो बन के ना बैठा रहा, दरोगा से पहचान या ज्यादा बोला ना, ना चपवाओ दो लाठी है, बच्ची जंतु ना हमें। प्यार से पूछत है ना, कहाँ बाटू सामनवा तो तू? या बाटन, या पकड़ लला। ज्यादा बोलबो ना, पेला वही गलों में फाट फाट दो छी सारे। का बारे? चिल्लाबो, अबे पेल देबी है ना, कुनिया में तोरे डाल देब। हमें जनता ना कि चील के निगाह छोड़ हाथ। दिमाग खराब है, एक तो ऐसे टेंशन में है, बोला ना, बैठा रहा। तू समझता ना भैया, तू अबे माँ दरोगा से पहचान या दरोगा के साथे उठे बैठे, ठीक बा? उधरिया ना, इधरिया बात करा, या बाटे ना। अच्छा, इधरिया, हाँ? हाँ, अंधार अंधार है का ते? अच्छा, थोड़ के कम देखा तो अंधार होइए न का भैया? रतौंधी पेला तोरे? रतौंधी ना है। तो? हम चमड़ी छोड़ा दी थे एक एक यार, या ना यार, या मैं चापब तू है। या बाटे सामनवा। जानता है तू ओके परेशानी बता दे, ओके न बरौनी छोड़ दी, हम कुछ होई नहीं। चील के निगाह, तू बिंदास रहा भैया, शेर की निगाह ना बतउबे, यहाँ हमें देख के उ भागत है। तुम्हें? दिमाग खराब है उनका। अरे सुना, तुम्हें देख के उ सार भागे, हमरे सामने कहीं अगर निकर जाए ना, ओके चमड़ी छोड़ा। अच्छा, हमरे सामने कहीं निकर जाए ना, चमड़ी छोड़ा दी, जान लिया। हमें बस एकदम बता के देखा, हमरे लगे कहीं भैया हवा निकर जाए ना। देखाबो करत भैया कि तू चमड़ी नो के छोड़ा देबा, के बताओ? जानता है, चाहे जैसे तू अंजाद ला, अगर न पकड़ के दिखाएं तो हम कुछ वही नया भैया, भरोसा रखा, लेकिन 90 वाली अंजाद ली, तुम्हें दिखात है, पकड़ लेबा तू। तू अंजाद ला, हम बैठा ही यहीं, चाहे जैसे अंजाद ला, ठीक बा? बिंदास अंजाद है यार। तुम्हें कैसे अंजादी? अब चाहे जैसे अंजाद है, हम ना जाने कैसे अंजाद बा। देखा, हवा निकर जात हम, देखा भैया, हमें मारे चलत रहा तू ना, धोखा कर रहा का हमरे साथ? सही यार भैया, तुम्हें दिखात है। मरैया रहा, अबे चाप देता मैं। नहीं यार, मारी इतना हमका लाओ, देखी, दिखा आज ना। अच्छा, अंजादत रहा, हाँ? भैया। देखे, पकड़ लेन ना। कमवा कह देता। हाँ। कह दे भैया, माँ एकदम गरा कटिया है, एकदम। कह दे। कहा तो कह दे, तुम्हें और का चाहिए? बिंदास करब, तू चिंता न करा यार, तू हमें चिन्हाई दे ओका, एकदम हम ना पकड़ के ओका पटक के मारेन। दिखाता है ना, रुका, रुका, हाँ। चिन्हा देती, फोटोइया तुम्हें दिखा देती। देखात है यार, बस वैसे थोड़ा कम देखात है, और थोड़ा झुंडुर झुंडुर देखात है। फोटोइया देख ला, ये आटे लौंडवा यही है। हाँ, ठीक है। देख ला, देख ला बढ़िया से। एका? क्या बात है? एका सारे का हम, एका सारे पटक के मारा, बस तू बता, देख लेन, देख लेन भैया, बिंदास रहा। रवि की दुकनिया पावत है। बस ठीक है, अकर चाय पियाई? हाँ, हाँ, 90 वाली चाहिए, मंगवाओ भैया, हुआ 90 वाली पीत हम। रवि भैया। हाँ। चाहिए ले आ भैया, इनके ताई दो, एक थी हमें ताई, एक थी इनके ताई ले आओ, एक हमें ताई ले आओ, दो जन के ले आओ। ठीक है, ले हाँ भैया, जल्दी बनवा लेके आओ। कौन सा कदा इनका मलाई मार के 90 वाली नहीं है। अरे भैया, एक ताई मलाई मार के ले आ 90 वाली। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? पैसा वैसा को देते ना, इनके ताई मलाई वाली नहीं चाहिए। अरे नहीं भैया, पैसा हम दे देबे आज के। चलो, इनका दे। आज भैया ग्राहक मिल गया, बिंदास रहा यार, चाप के। चिंता ना किया, तू हमें बताया भाई, चलो भैया, आइए, हम तुम्हें बताओ, रवि की दुकानी पक्का बता। चाहे जहाँ मिले सार, वहाँ बताओ, एकदम चील ले, अब ई चील के निगाह है। ठीक है भैया, 180, 90। हमारा दिमाग एकदम बहुत आउट है, उनका पाव तो चापा मर जाएंगे। ठीक है, बिंदास तू बताया, और का हाल चाल है? बस सब बढ़िया बा। हाँ, ठीक। हाँ, हाँ भैया। और अपन दुकानिया पावत बाबा। आवता है? हाँ, वाह, वाह। कहाँ बा सार? कहाँ बा एकरी ऐसी? चिल्लाना, चिल्लाना, हाँ। भाग गए। तो? हम ऐसी, ऐसी जाते भैया। हाँ। यही कहीं एक सड़क यहाँ भागते हैं। हाँ। नहीं तो हम ऐसी, ऐसी जात, तो ऐसी, ऐसी भाग जी जो नहीं कहीं पाए। हाँ, हाँ। हम ऐसी, ऐसी जाते ही, हाँ। वैसे भागे और पूरा तनिया खड़ा रहा, बस गच्चे से उनका पकड़ ला, बस आई चापी उनका। ऐसन भागे? ऐसे भागे जो नहीं तू बैठा अभी। ऐसे? हाँ, एक हाँ, तो ये बैठा ही ना, ऐसन भाग के आए और तुरंत यहीं पकड़ा। ज्यादा बात ना करा भैया ना, भाग। बैठे बैठे पकड़ी, खड़े होके। खड़ा होके भैया, पूरा टाइट खड़ा रहा। बस तू जा यार। हम ऐसे जाते हैं। हाँ, तू जा। सारे का आवे दे, ओकरी ऐसे। के बस चापी दे इनका ही। आवे दे सारे का, ओकरी ऐसे तैसी। पूरा टाइट खड़ा। आ तेल लगा के पकड़े का है। आओ। भैया बताया, रपटा के सारे के पकड़ब कहाँ गा सार? अरे रुक सारे, रुक, रुक सारे, रुक। आवे दे सारे का, अब की पकड़ब बहुत तेज से। आवे दे सारे का, आवे दे, पकड़ ले। आ भैया पकड़े भैया, आ पकड़े भैया, आ पकड़े, आई, जाते कर ले भैया, आ जल्दी पकड़े, आ भैया, कहाँ गए भैया? अरे, भैया मारा था, मारा था रे। साले चील की निगाह रखी है, वो भाग गा ऊ। कहाँ? वो भाग गा बहिन, तू हमें पकड़ ले, हाँ। भाग गा? अब चापा बब्बा तू है। अरे भैया, कौने कहीं गा सार? हम, यार, अगवा कहीं क्या भाई, ऐसी कहीं निकल के जाते हैं? अच्छा, ये तू रहा, हाँ? अरे यार भैया, कौने कहीं गा? गणिया हमारा दिमाग खराब कर दिया यार। बैठ सारे यहीं पे, चील के निगाह रखी है यहाँ। चील के निगाह है, तू चिंता ना करा, बिंदास रहा तू, हम बाटेन। हाँ, बिंदास रहा भैया, अब की सारे मौका मिला रहा, वो गंवा दिया, अब मारा, अब चापा, वो तुम्हें जा मार कट, भग। रवि, इनका चाय ना द्या। ठीक है साले का। अच्छा भैया, हाँ, जल्दी चाय पिए, भग। अंधरे के सहारा केहू ना, ना। ठीक है भैया, वहाँ डंडवा का होई? डंडो हेराई गया। रवि भैया, ए भैया। हाँ। चाहिए यार निकारा, हम खुद पियब, सारे कोनो के भरोसे ना पिए का है। कहाँ बाटा? आवा, आवा।